अरे कलौआ। का बे? आज तो सारे कुछ हवो ना है अपने पास। कौनो प्लान लगाउती, केहू घर लूटे वाला, एक नंबर से काम होइ जात। साला कौनो दिनम गौनम लूटब तो मजा ना आए। प्लान कइके चलब ना यार, प्लान सोच, आइडिया। सोच कुछ, सोच। था बरे भाई, हाँ, सोचत ही, रुका रहा। सोच जल्दी जल्दी। एक प्लान है बे हमार। हाँ, बताओ। कहो। बोल, बोल। बताई? बताई दे, एकदम धाई दे उठाई के। चली जाए कौनो गौनम, देखा जाए बकरी के बहाने चल, बकरी खरीदे के बहाने चली। आ कौनो देखा जाए बकरी। कैसे सोचत बे ललउआ तै? गड़बड़ सोचत। एक नंबर सोचे यार, चल बे, बैठा का यार? हाँ? चली प्लान। और का? पास है? एकदम सेट है प्लान। पक्का ना? एकदम सेट। चल, चल, चल। गिर पड़ा था। हमरे भरोसे सार चलता है। यह गाँव में साला बहुत बड़ा बड़ा गली है। गौनम के होबो न करे। समानो हो एक। चुरावे में, भागे में मजा आए। मजा आए? हाँ, गली लूटे में एक नंबर है गली। चली पानी वानी पिया दी गोबरिन तो। ला, पानी वानी पी ले जा, पियासी है। दादा, बकरी सब भुखाई गई हैं। खाई लेत जा, पानी वानी पी लेत जा जल्दी से। दादा, पियासी यहाँ बकरी। खस्सी ले बेचत हा के भैया गाँव में बकरी? जीव जौन हो बेच द्या। गाँव में जवन हाँ भैया, हाँ, हाँ। बरधा उरधा बेचे वाले। बेचत नहीं है। अरे भैया, छुआ जिन है, छुआ जिन, छुआ जिन। अरे छुएस का? अरे भैया, छुएस बकरी बहुत बेकार होतिन, चिकवा को बकरी ना छुतिन। चलो बाहर निकल, खड़ा हो। अरे काट, अरे भैया। वजन कैसे नापा? वजन ऐसे नहीं नापा, घरे में केहू बा ना, एक जने बाटे नहीं बोलाते, घरे में केहू मालिक वालिक बा ना। अच्छा, बोलावा केहू है? कहाँ गया हो, ए देवर रो? ए चड्ढा भैया। छुआ जिन भैया। अरे दूरो से देख। अरे भैया, हमरे एक देवर है, नहीं आवत, नहीं दाम का। क्या बात है यार? और बताओ फिर भैया, का हाल है? ठीक है भाई। बकरिया बेचत हैं? बकरिया तो भाई बेचत तो ही, लेकिन घर के मालिक ना यहाँ, भैकरा नाही बाटेन भैया हम। अरे तो भैकरा से का लेन देन है? अरे भाई, मालिक भैकरा हन कि हम सब ही? अरे यार। समझे? भैया बकरिया बार बार जिन छुआ। बड़ी अच्छी लागत भाई। अच्छी लागत, बार बार तू सब छुबा ना, बकरी जौन है दुबराए जात ही। अरे वो सब कहावत है। कहावत ना, सही बात है। सही बात है। और कुछ बेचे उचे वाला है, मुर्गी उर्गी होय, अंडा ना, ना, कुछ ना बिचाता। अरे जवन अरे यार, घर के मालिके ना यहाँ भैया, तो का बताई? अरे यार, तू के था बाटे यार, इतना बड़ा हो गया यार। हम मेन मालिक वहाँ भैकरा है। अरे लड़कियाँ हैं। इनहु केथक मालिक होबा, मुर्गी खोबा, अंडा खोबा। जौन करत हैं, सब उन भैकरे करत हैं। बस खाए के सोवत है। हम बस अरे भैया, सिर्फ भैंसा के मालिक हैं बस। भैंसा के मालिक कहाँ बा? भैंसवा भाई वहीं बान्हे ही खेते में। चला दिखावा। नाही, ओका बेचही ना, अबे ना बेचही। हो, देख ला, कुछ ना बेचबे? नाही यार, ना बेचे के है। जब बता दे एकदम हमार भैकरा मालिक यहाँ बस। कलौआ, थाम ले। अरे, अरे, मार, मार रे। अरे, ये का करता भैया? ज्यादा बोलूंगा, मारा कुलरिया का। घर काहे बिना बहुत हल्ला होत है यार, देखी चली तो। कुलरी देखत हो ना? हल्ला मचत है, मचत है यार। ए? के है हो? के यही देखो ना, यहाँ ललऊ कलऊ आए हैं। ललऊ कलऊ? भाई जा रहा है कुलरिया, क्या दे बहन, आ जाबे। हट। का करे आए है ये तू सब? ये छोड़ दे यार। का करे आए है? का घर लूटे आई? घर लूटे आई है, हाँ? सब का जानता घर लूटे आए बेटा तू सब। एक बात बता, हाँ। गहना गुड़िया, सोना चानी, पैसा कौड़ी कहाँ कौने बा? कमरा में बा? का करबे का तू? का करबे तू? का करबे का? का करबे? हाँ? का करबे का? ए! गहना गुड़िया तू का करबे रख के, तू का करबे ओका? लग जाबा का? हाँ, हाँ, लग जा। अबे कहाँ कौनी जेब में लग जाबे बे? सारे पक्का चोर हैं सारे। ओ, घर दुआर देखावा, कहाँ बा? चल देखावा कहाँ रखे हैं अपन गहना गुड़िया। सारे चोर सारे ना आए गए हैं, का जाने कहाँ से सारे ने। ए, निकल। का ले हा? कुछ ना भैया, कुछ ना ले ही। भाई, इतना ही कुल्हड़िया से मारब ना, मार दे गिरा के। चलिए, हाँ, एक अलग हुआ, काम होइ गया बा। होइ गया। चल बे, उलट। अरे, भाई। चल, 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 काम होइ गया है, चल, चल बे। काफी माल मिल गया है ना बे? सारे काम होइ गया है। हम तो कहते बे, ही बाँट लीन जाए, बैठे। बाँट ले। जौन कुछ बचे, हम तो कहते कुछ दानो पुण्य कइ दीन जाए। यार, पैसो गायब है रे। ये यार, हरवो आई के बा। अबे, बियाह हो जाए हमार तो। बियाह हो जाए, देख। ये काम है, चूड़ी खाते। पहिले सारे चोरी के माल है, ओका ध्यान दे, मेहरारू ई सार मेहरारू चक्कर में। आधा दे हमका कि नहीं, दे दे। आधा आधा ना है, एक काम करा, पैसा पैसा बाँट लेवा जाए, जौन बचे के है ना, हाँ। ओका ले चला, कुछ दान कइ देवा जाए, कुछ हो देखा जाए। हाँ, ओके। चल, हम पैसा रखे रहे। करे के चाहिए, हाँ। पैसा रखे रहे? रखे रहो। रखे रहे ना? हाँ। चला। ठीक है, ले लीजिए। लाइ, लाइ, ते अपने तू गर्लफ्रेंड है का को? पहली। अरे का करबे? सारे मेहरारू है का बे? बताया जिन बाटे घरे। हाँ, हाँ, सेट कर ले। एक हम ले ली भाई। तोरे वो है? आए, हमारे एक बहुत तगड़ी गर्लफ्रेंड है भाई। देखिए हमार मुँह यार, हाँ, एकदम मस्त लहाए है हम। और अरे यार, ये फंस गए बात। चल, हम ते बाद में लाई ले भाई, चल। भाई, बाद में, अच्छा। चल, नहीं तुम्हारे। हाँ, तब तो सब अपना ही है। चल, जल्दी से। चल, चल। यार, हमारा हो जाएगा, भूल गया। अरे प्रेमचंद भाई, हम सब तो बर्बाद होइ गए, सब धन लूट गए, सब। उन्होंने आज दिने मायने आज लूट गए और सारे अरे, हमार तो पूरा गहना उठाई ले गए, सब उठाई ले गए। पैसो ले गए का? सब, सब ले गए। रखे रहो पैसवा। अरे यार, वो सारे बहुत, लालू को बहुत साथी बदमाश हैं सारे लोग। चला, पकड़ दे, उन्हें देखा, बहुत बड़ा बदमाश है, उन्हन के 1 लाख रुपये इनाम रखा बा। हाँ, सुल्ताना जो ना है, उनकर गैंग के मनई है ना। अच्छा। हाँ, चला लिखा दी जाए थाने में। हाँ, ललऊ कलऊ, चला लिखा दी जाए। क्यों गुलामे हैदर? हाँ साहब। बड़े साहब आने वाले हैं। हाँ साहब। सुना है कि वो हिंदी बोल नहीं पाते हैं। हमहू सुनत ही साहब कि वो बिल्कुल अंग्रेजी में बात करते हैं। हिंदी उनको आता नहीं साहब। आप ही हो उनके असिस्टेंट। अच्छा साहब। जो कहेंगे आपको करना होगा। ठीक है साहब, देखा जैसे आए पड़े वैसे करब, अब का करब, साहब के आवे जाए। ठीक है। हाँ। देख लीजिए, काफी टाइम हो गया, अभी तक सर आए नहीं हैं। 10 बजे के लिए बोले थे। हाँ साहब। अभी आए नहीं हैं, देखो आते होंगे। देखो उनका पोस्टिंग लग उनके स्वागत के लिए तैयारी रख दो। अच्छा साहब। हाँ, उधर से पानी उनी ले आके इधर रखना। अच्छा साहब। बड़े साहब आते होंगे, हाँ, उन्हें कोई कमी लगनी नहीं चाहिए। ठीक है साहब, ठीक है। काहे कि ये बजरिए थाने में पहली बार आ रहे हैं। अच्छा साहब। ठीक है? ठीक, ठीक। ठीक है, जाइए। आइए सर, जय हिंद sir. Good afternoon. Good afternoon sir. बैठिए sir. Okay, thank you. Sit down, please. Welcome, sir. Thank you, sir. तुम्हारे साथ में कोई दूसरा भी है, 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 असिस्टेंट सर। है क्या? है सर, है सर। बुलाओ उसको। अरे गुलाम हैदरी। जी सर। आइए, बड़े साहब आए हैं। नमस्कार, नमस्कार, बैठो। तुम्हारा नाम गुलाम हैदरी है? गुलाम हैदरी है साहब, गुलाम। गुलाम हैदरी। जी sir. Okay, okay, thank you, thank you, thank you. Sir के लिए पानी वानी की व्यवस्था कीजिए ना, गुलाम हैदरी। No water, no, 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 no. हाँ, चला, बड़े साहेब बैठा हैं, आवा लिखा दीन जाए, हाँ। जी सर। आवा बड़े साहेब, हाँ, क्या हाल है इधर का? आवा। सब ठीक है सर। इलाके का क्या हाल है? साहेब नमस्ते। नमस्ते साहेब। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। क्यों आना पड़ा तुमको इधर? साहेब, हमारे घर में चोरी हो गई है। किसने किया चोरी आपके यहाँ? सर, और ललऊ कलऊ। ललऊ कलऊ? हाँ। हाँ, सर। चोरी किए? हाँ, साहब। बैठ जाइए। अब बताइए, पूरा बताइए। मंगनी राम। जी सर। तुम इनका कंप्लेंट नोट करो, नोट। जी सर। What is that? उधर खड़े रहो उधर। ठीक है साहब, ठीक। गुलाम हैदरी, तुम इधर क्या करती है? साहब, ये सुनत रहे हम के कोनो रिपोर्ट आया है, का लिखाई बरे। हाँ, तो उधर तुम खड़ी रहो ना। रिपोर्ट आया है तभी तो लिखा। खड़ी रहा साहेब, ई कौन? हम बनसेधु है साहेब। ये साहेब बोल रहे हैं, खड़े रहो। अच्छा, ठीक, ठीक। ये बाहर से आए हैं। ठीक है साहब, ठीक, ठीक। आपको बताया तो था इनके बारे में, बाहर से। What nonsense, उधर ही खड़ी रहो। अरे साहब, फिर वही बात करता हूँ। हम मेहरारू ना हो साहब, हम बनसेधु है। अरे यार, हम तुम्हें समझा रहे हैं ना। अच्छा साहब, वो बड़े साहब हैं, हिंदी नहीं बोल पाते हैं। अच्छा साहब, ठीक है। इंग्लिश बात कर रहे हैं, वो बोल रहे हैं खड़े रहो। ठीक है साहब, ठीक। हाँ सर, नाम बताइए अपना। प्रेमचंद सेठ। प्रेमचंद सेठ, कौन सा गांव लगता है आपका? कुशफरा। कुशफरा। कुछ पड़ा? कुशफरा सर, यहाँ पे एक गांव है कुशफरा। Okay, okay, thank, thank. और बताइए, उनके ललऊ कलऊ पिताजी क्या नाम है? ललऊ पिताजी का तो नाम सर नहीं मालूम है। नाम नहीं मालूम है? नहीं सर। चलिए, अज्ञात में डाल दे रहे हैं उनको। हाँ, और बताइए, क्या क्या ले गए हैं आपके घर से? अरे सर जी, साहब, गहना ले गए हैं, पैसा ले गए हैं। हमारा पूरा गहना उठा ले गए हैं। कितना, कितने के? सब कुछ हमारा उठा ले गए हैं साहब। बकरी कितनी ले गए? सब कुछ ले गए। बकरी दो ले गए। सब कुछ उठा ले गए। सब उठा ले गए? सब उठा ले गए साहब। पूरा घर खंगाल ले गए। हाँ। हाँ, ठीक है सर। खंगाल मतलब? खाली कर दिए हैं, चोरी करके सफाचट कर दिए हैं साहब। ओके, ओके, पूरा खाली कर दिए हैं। ओके, ओके, ओके। ठीक है। Money, money, money. मनी भी ले गया। नगद कितने थे उसमें? नगद 15,000 थे सर। 15,000। मैं गणिराम। जी सर। कंप्लेंट नोट कीजिए। आप लोगों को कंप्लेंट नोट हो गया है। ठीक है सर। घर चलिए। ठीक है। ठीक है, अभी हम लोग आधे घंटे बाद आपके यहाँ आते हैं। ठीक है, ठीक है सर, ठीक है। ठीक है। 30 मिनट्स ओनली। ठीक। ठीक है, आप लोग जाइए घर। ठीक है। अभी हम लोग आते हैं। हम लोग उधर आके रेड पाड़ता है। गुलामे हैदरी। जी सर। साहब से पूछो, चाय पानी कुछ लेंगे? साहब बोलते ही बोले साहब, हमरे समझ में ना आया, हम एकदम हिंदी भाषा बोली थी। गुलाम हैदरी, तुमको एक मैं बताता हूँ। जी। अगर तुमको हमारे साथ में चलना हो तो चलो। जी। नहीं तो तुम इधर घाड़ मराएगी। देख ले साहब, हम जाए साहब, हम काम, ई काम हम कबहूँ ना करे। अरे गुलाम हैदरी, हमारी बात तो सुनोगे यार। साहब, बताओ। साहब की इंग्लिश है, वो आप समझ नहीं पाओगे। अच्छा। वो कह रहे हैं, आप नहीं जाओ, नहीं, घर पे रहो। मगनीराम, इसको रहने दो, आज ये घाड़ मराएगी। अरे साहब, हम नहीं, नहीं, सरकार, ये काम नहीं, नहीं, बराबर नहीं है। ये काम कभी नहीं किया हूँ। हम है ना, हम समझा रहे हैं, उनसे बोल रहे हैं, आप यहीं घर पे रहोगे। अच्छा सर। ठीक है, उनका थोड़ा इंग्लिश तेज है, नहीं समझ पा रहे हो आप। ठीक है सर। थोड़ा कॉपरेट करो यार। ठीक है सर, ठीक। चलिए सर। सर, बताइए। सर जी, हम लोग चलते हैं उधर ललुआ कॉलोनी। ओके, thank you, चलो, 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 thank you. Mobile, चलो। चलिए गुलाम हैदर जी, आगे, आगे। मैं तुमको ऐसा बोलती। का साहब, देखा मंगनी साहब, हम मंगनीलाल साहब, हम बिल्कुल ड्यूटी ना कइ पावे का, जान लिया। अरे आप काहे गुस्सा हो? अरे साहब, जब देखा तब आपन मेहरारू बनावत हिन। हम हाँ, ये लेके वो इंग्लिश बोलते हैं। सॉरी, चलो। हाँ। अरे गुलाम हैदरी, तुम यार समझती नहीं है। फिर वही बात देखा। हम साहब, कहाँ से हम हमको हिंदी कम आती है यार। दिमाग खराब हमको हिंदी कम आती है, हाँ। तुम समझती नहीं है गुलाम हैदरी। जब से लंदन से आए हैं साहब, तब से हमका जान लग एकदम वही समझता हाँ कि मेहरारू। ललउआ कलउआ घर दिखाओ। गुलाम हैदरी। हाँ साहब। वो ललाऊ कलाऊ का घर किधर है? अरे साहब, आवे, हम देखावत है साहब, आवे। हाँ, ये तो बहुत खतरनाक गाँव दिखता है ललाऊ कलाऊ का। हाँ, साहब, बात तो करना, हम रोज यही तुम आगे आगे चलेगी, हाँ, गुलाम हैदरी। साहब, हम बिल्कुल निकल पाए, 10 तक भला होए। यार, तुम काहे इतना जब देखा तब वह कहा थे हमका। जब से उनकी इसके लिए मैं इसको, मगनी राम, इसके लिए मैं बोलता था, इसको घाड़ मरा दीजिए। देखा साहब, हम बिल्कुल, हम ड्यूटी लगे। घर में रहने दीजिए। हम सरकारी साहब बताई देता है। इसको घर में भेजो। समझ नहीं पा रहा है सर हम लोगों की भाषा। घर में भेजो। इंग्लिश बोल रहे हैं आपको, मतलब वो घर पे रह रहा है। अच्छा। ड्यूटी से निकाल देगा हम इसको। जल्दी आप काहे गुस्सा होते हैं? अरे भाई, बार बार साहब कहाँ से गुस्सा लगबे करता हमरे। चलिए, ललउआ कलउआ ढूंढने पकड़ने आए, खुदे नाराज होते हो। तुमको मालूम है हम लंदन से आए हैं। रिटायरमेंट की उम्र हो गई, झटिया गए हो का? साहब की भाषा सुन के। चलो आगे आगे चलती रहो तुम। हाँ, वो साहब। हाँ, हाँ, चलो, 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 गो, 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 गो। का गो साहब? अरे मतलब कह रहे हैं आगे चलो। अच्छा, अच्छा, साहब, तुम तो बार बार कुछ नहीं समझती है तुम। फिर वही बात साहब। साहब बोल रहे हैं जो वो समझो। डॉक्टर, दरोगा साहब, मंगनीलाल, हम तोहार इज्जत करते हैं, जान ले। आप उठे ना, ये तमाचा मार अच्छा, ठीक है साहब, ठीक है साहब। साहब, ये यहाँ घर ललाऊ कलाऊ का। अच्छा, अच्छा, इधर ही गाड़ मराती है। अच्छा, अच्छा, अच्छा। कहाँ? मगनी, लड़ाऊ कड़ाऊ। अच्छा, अच्छा, ठीक सर। लड़ाऊ कड़ाऊ का घर है ना? हाँ साहब, हाँ। इसी घर में रहती है, इसी घर में रहती है। आवाज दो, कोई घर से निकले उनके। कहू आए भैया घरे में? लड़ाऊ कड़ाऊ, लड़ाऊ कड़ाऊ। अरे भैया, क्यों आए? हाँ, बोला। अरे भैया, साहेब आए हैं, बड़ा साहेब। साहेब आ गया है? हाँ। हेलो, तुम लड़ाऊ कड़ाऊ की कौन हो? औरत है हम उनकी। Wife, wife. Wife. लड़ाऊ कड़ाऊ की वाइफ है सर ये। लड़ाऊ कड़ाऊ तुम्हारा हस्बैंड? यही है, उनके हस्बैंड यही है, लड़ाऊ कड़ाऊ के हस्बैंड है। लड़ाऊ कड़ाऊ घर में है? नाही, नाही बाटेन। तुम लड़ाऊ कड़ाऊ के साथ में इधर ही घाड़ मारती है? ये क्या बोलता है तू? अरे भैया, बिगड़ा जी, बिगड़ा जी। आप नाराज मत होइए, बाहर से आए हैं, ये इंग्लिश में बात कर। अरे इंग्लिश में साहब, ये कौन इंग्लिश वाला भाषा है? आप समझने की कोशिश करिए। अरे साहब, हमरे लंदन से आए हैं भैया। लंदन से आए हैं। लंदन से आए तो ऐसे भाषा निकली का? अपने देश के भाषा। उनका कहने का मतलब ये है कि आप ललऊ कलऊ के साथ में इसी घर में रहती हो। हाँ, तो ऐसे बोला है। मानिए। बिगड़ा जी। हमको हिंदी नहीं आता है, इसी घर में रहती ना। से आए हैं, इसलिए। फिर वही भाषा बोला था। अरे भैया देखा, बिगड़ा जी। पचर पचर मत कर, हमरा से समझ में ना आया। तो बिगड़ा जी भैया ऐसा है, तो तू सब तो अबहीं सुनत हा, हम तो रात 24 घंटा वही ड्यूटी करता ही, हम हैरान हो गया ही जान लिया। हम चौकीदारी क्या करते हैं? ललऊ कलऊ किधर गए हैं? चीटिंग करने में भी साथ में होगा। यही लोग कही होंगी चोरी करने के लिए उनको। कैसे चोरी साहब? इसको बताओ तुम। वो प्रेमचंद सेठ के यहाँ से 10 बकरी और नगदी ले गए 1.5 लाख रुपए और सोना चांदी सब उसका घर खंगाल ले गए हैं ये लोग। हमका सब नाहीं पता है साहेब। वो लोग कहाँ हैं? हमका सब पता मालूम नहीं बे। मालूम नहीं है? ना। उनकी कमाई खाती हो? दूसरे घर में रहती होगी। ये दूसरे घर में। ललाऊ कलाऊ दूसरे घर में भाग गई होगी। ये भी जाएगी उधर ही, उसके साथ में घर में रहेगी। फिर वही भाषा बोलत है। अरे भैया, जा, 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 जा। कैसे का दरोगा है रे भाई? नहीं, इंग्लैंड से आए, हमारे दरोगा इंग्लैंड से। इंग्लैंड वाला भाषा। हाँ साहब। तुम इसको क्यों नहीं समझाती है? तुमको भी मैं घर में भेज देगी। अरे साहब। तुम भी घर में जाएगी, तुम भी जाके घर में रहेगी। अरे तुम जाके घर में रहोगे, काहे गुस्साते हो यार? तुम भी समझाओ इसको। भैया हो देखा, नाराज जिन हुआ, अबे नई पोस्टिंग में आए, एक हफ्ता होई, वो लंदन से आई यहाँ। लंदन से आए हो चाहे जहन्नुम से आए हो, ऐसे हम दरोगा बहुत देखे। हम लंदन का सर, सर, ये औरतें बहुत बुरा मान रही हैं अपने लोगों की। बोल रहे हैं, गाँड़ में देखो, गाँड़ में देखो, कोई बोले भाषा है इनका? अरे आप समझिए, हमारी बात को समझिए मैडम जी, वो बोल रहे हैं कि आप लोग लला दरोगा मगनी राम। भाई बताओ, साहेब, ये का बाबा करता है? अपना दिमाग साइलेंट रखें, हमारी बात पे ध्यान दीजिए। साहब ये बोल रहे हैं कि ललऊ कलऊ के साथ में आप ये भी घर में रहती हैं, ये बोल रहे हैं। हाँ, आप बुरा मत मानिए, प्लीज। अच्छा, अच्छा। ओके, ओके। उल्टा मत समझिए, हमारे दरोगा साहब आए हैं इंग्लैंड से, इसलिए थोड़ा ठीक, ठीक साहब, ठीक, ठीक। समझ गया ना? हाँ, हाँ। हाँ, अभी तुम्हारे घर का तपास होगा, तपास। आपके घर की तलाशी होगी सर, ऐसे बोल रहे हैं। काहे के हमरे घर में तलाशी हो, का चीज चुराए है? वो ललऊ ललऊ कलऊ। सेठ जी के यहाँ से नकदी 10 बकरी चोरी करके भागे हैं। ललऊ तुम्हारा हस्बैंड है? हाँ, हमार मनसेधू है। चोर, चोर, चीटर, चीटर है। चीटर है सर, इसके आदमी जो है वो चीटर है, बहुत बड़े चीटर हैं। का हुआ cheater? Cheater means you are Hindi. हाँ, हाँ। धोखेबाजी करते हैं, एक दूसरे को लेके भाग जाते हैं, लूट लेते हैं, चोरी करते हैं उसको। अरे साहेब, आज तक ऐसे काम नहीं करे हैं सब। साहब, ये लोग मानेगी नहीं। अंदर तलाशी करो, अंदर तलाशी करो। जाके अंदर तलाशी तुम भी जाओ, तुम भी सुना, जाओ। सुना साहेब पहले। ओके, वारंट। अरे, आ जाइए, तलाशी करे। 1 लाख इनाम है उसके ऊपर। अंदर चलो, मगनी राम, तुम घर में जाएगी, घर में जाएगी। हम साहब, ड्यूटी पे तुमने कई बात बताई नहीं थी। जब देखा तब गाँड़ में जाती है, गाँड़ में जाती है। ये कौन भाषा है साहब? अरे, हम तुमको समझा रहे हैं ना यार, तुम काहे इतना वो होता अरे, जब देखा सब साहब हमका परेशान कर दिए हैं। साहब, आपकी इंग्लिश इनको समझ में नहीं आती है। हमारा हिंदी, हिंदुस्तानी साहब, हिंदी आता हमको, ये हैदरी आपको समझ नहीं पा रहा। फिर तुम अपने घर में जाएगी, घर में रहेगी। अरे साहब, हमसे कहा, हम ड्यूटी लेके ड्यूटी नहीं आएगी। साहब, अपनी बातों को बुरा माना है साहब। सरकारी साहब, हम नहीं लेते। सुनो, सुनो, हमारी बात सुनो। आप उनकी बातों को बुरा मत मानिए। वो लोग लेडीज हैं, उनको दिमाग नहीं है, वो बुरा मान सकती है। तुम काहे बुरा मानते हो यार? जब देखो तब गाँड़ में रहती है। What nonsense! तुम तो रोज घर में रहती हो, घर में रहती हो, घर में रहती हो। अच्छा साहब, अपने दिमाग में ये बात What nonsense! तुमको रोज समझाती, तुम मानती नहीं। घर में जाओ, घर में जाओ, घर में जाओ। इतने गुस्सा होते हो? अरे बाप रे बाप, हम कहाँ अरे साहेब, कुछ लइके ना आई, यहाँ हमरे घर में तलाशी लाशी जिन ले। वारंट है। कहना ई बा कि वारंट आई बा ललऊ कलऊ के नाम पे, घरे में झारा लीन जाए, जेकर सुनिए, सुनिए, ज्यादा टाइम फोकट नहीं करने का, उनको पकड़ के अरेस्ट करने का। आप इनके घर की तलाशी लीजिए तुरंत। अरे साहेब, तलाशी का ले, ये कुछ बा ना, चला देख ले, देख ले जाए। आइए सर। आवे। आप लोग यहाँ पे बैठिए, हम लोग देख लेते हैं। सर, चलते हैं हम लोग, यहाँ पे कुछ मिल नहीं रहा है उनके घर में, ना तो बकरी है ना कुछ है, ये औरतें झूठ बोल रही हैं। नहीं साहेब, कौनो चीज चोरी नहीं भा, तो काहे बा झूठ बोला? चलो, चलते हैं। ललउआ कलउआ जहाँ भी दिखेंगे उन्हें दबोच लेंगे। गुलाम हैदरी। हाँ साहब। चलो आगे। आओ साहब, आओ। गो।